शिवम भाई, हाँ यार। सावन आइ गवा बाटे, झुलना पटना ना डाला बे। का यार, झुलना पटना डाली यार, रस्ता क डाला था ससुरी, चार चार आदमी जब लादा थी, पट्टस टूट गया था यार। अभी की सोचे थे टायर एक डाले, लेकिन टायर मिली कहाँ यार? त आवा चली ढूंढी जाए कहूँ। अरे कहाँ ढूंढबा, का फैका ऐसे आई का जौन मिल जाए? चला हम ढूंढ लिया हूँ ना, चला। यार एक दिमाग आहे हमरे अंदर। बतावा। केहू साइकिल का चला खोली खाली। चला। यार लेकिन केहू पकड़े ही ना। क्यों ना बढ़िया, हाँ मैंने चला तू। चला, चली फिर। चला। अबे सचिन, वह दादा आवत हैं बे। हाँ यार, आवत है, आज जुगाड़ होइ जाई लागत बा। होइ जाई, चलाओ इनका साइकिल चक्का खोल ले। ए, चक्का का पूरा साइकिल पे जल्दी चला। अगर पकड़ाई जाओ ना तो ओनहु फिर तोका रेल दिन जाए। चला चक्का शांति से खोल के टायर निकाल लेवा जाए। चला ठीक है, चला ठीक है। अरे यार दादा रुका है यार, तू रेल चलावत हा। का हुआ बे? यार दादा यार, हमार सुरती खाए बड़ा मन कहता, ली ना का? जाए खरीद के खा, हम कह दी अपन। देखा यार दादा, हम रोज खाए वाला आदमी ना अटे, एक दिन खाए वाला आदमी अटे। अबे खरीद ले, फालतू ही खराब ही होई। यही सोचे थे तू लीनो खियाई देते हमका। रुक जो देखी तो। कहा था बे हथियारवा ली ना, हाँ? हाँ, हाँ यार, सब जुगाड़ से चले, देखा। हाँ, तो दादा का हम फुसलावत है, तो निकाल ले, ठीक है ना चक्का? ठीक है, ठीक है। दू बीरा है बस। हाँ तो यार दादा बनवा यार, उतरा निचवा साइकिलिया से। तू खाबे बे लौंडे? नहीं यार, यह नशा वशा करत हम ना करे। रुक जा, फिर बनाए देते। साइकिल यार तई खड़ी कर दिया। हाँ, खड़ी कर। आवा दादा बैठी। अरे दादा ये ना ठीक से बेटा, टांग लटकाए बैठी जाए, आवा यहीं। सही कहा था, लहातो नहीं है ये, बैठा। हाँ बैठा बैठा। ले बनाओ, ले बनाओ। यार दादा हम बनाए ना पाइत यार, तू बनवा यार। रुक जा ससुर, तोका अपन सुरती दे, बनाओ खियाई। हाँ तो यार दादा, ई कहा था ही, ई कहा था ही, सुरती खाए शरीर में फुर्ती तो जरूर आवत है। और के सारे देख, हम इतना सुरती खात खात तबे बुढ़ाई गए, इतना साइकिल चलावत है। देख 10-10, 12-12 किलोमीटर, 50 किलोमीटर साइकिल लेके चला जाइत हम। हाँ, ई बात तो बा यार दादा, जौन तोहरे लोग के जवानी में बात यह है ना, ई लौंडे में, आजकल के लौंडे में जवानी में ना है। नहीं, नहीं, ई बात सही है यार। अरे यार दादा, तनिक और सुरतिया बनाए लेते यार। देख सारे ने तो इतने सुरती हमार पूरा खानदान खाए, जे हम खाए ले, हमार मेहरारू, हमार सड़ुआइन, हमार सार, हमार सरहा, सब जने खात हिन। अरे यार दादा, खात रहे, सूंघत रहे यार। अरे जहाँ जौन कहत रहे, मतलब खात रहे बस। हाँ, हाँ, चुनवा और मिलाई लेते हैं। फिर कहे थे। चला ठीक है, बनवा जल्दी, लेकिन जल्दी कराए अब। हाँ, बनवा थे, रुक जा। अबे लौंडे ते पीछे बा। अबे वे साइकिल के पहिया के चाप दिए। अरे चाचा, चाहे जे लग गया होई, चाहे जौन करे हो, लिया पहले हमका सुरती खियावा। हमार साइकिल पहिया चपाई गया तो का सुरती के लगी है। दे, पूरी सुरती मुँह में हमरे हुर दे ससुरी की। लग गया, लग गया, हमका जानी के लग गया, तो पहिया सही है। पहले हमार साइकिल उठाओ पहले ताई। अरे हमरे साइकिल के पहिया खोल ले, लेकिन हमरे मेहरारू कैसे लिया जब शॉपिंग करावे? अरे यार चाचा, तू चिंता न कर, तोर मेहरारू पतोह हम लई जाब शॉपिंग करे। तोरे मजे सब हुआ, तोका ना सुरती किया, तुम्हारा साइकिल ना पाए होता है। पहिया ना खोलते। देखा चाचा, अब हमरे ऊपर इल्जाम तू ना डाला। ई तहार लापरवाही, काहे तू दूसरे भरोसे आई के यहीं बैठ के सुरती खियावत है केहू के? तो सुन ना, तोरे तो लौंडा रहा ना, तोरे साथे तो आए रहा ना। देखा चाचा, हमरे साथे क्यों ना, अच्छा मान ला हम जाते जैसे रोडी केहू साथे आवत रहे, वो लौंडा आवत है हमरे ही अटे। तोरे साथे नहीं यार, हम तो रुका बे कैसे तोरे साथे हो? यार चाचा, हम का जाने यार, तोर पतोहू कसम यार, हम ना जाने तो का। ई साइकिल से हमने सड़ोनी सिकंदर चाट के लिया जाते रहे, साइकिल हमार हाथ गोड़ है, ऐसे हमका बहुत प्यार रहा ना। तो का करी प्यार रहा ना, दूसर के खोल लेके तो मन हम का कह सकी थी? हमको न जाने तो साइकिल एक डांट दे बस पहिया के। देखा चाचा, अब तोहार ज्यादा होता है, हम डांड और कुछ ना देबे, दूसर के खोले हम का डाल दी? मान ला तू सुरती खियावत रहा, हम मन का कह सकी थी? तो तोरे साथे आया लड़का, तू गवा कहाँ? यार चाचा, कितना बार कही यार चाचा, वो हमरे साथे नाहीं रहने यार। ना, वो तोरे साथे रहन बे। अब देखा, बूढ़ा उतार ज्यादा होता है, हमारा पारा हाई होता है, ये तो सुरती खिया दिया, हमें नशा होती है, अब फुर्ती आती है तो कहीं गिराई गिराई मारा वहीं। ससुर नहीं तो चोरी के ऊपर से सीना जोरी देखा होता, बस तो का भाई हम पुलिस बुलाए कचरवाई थी। देखा यार चाचा, पहले काला छोड़ा तू, चाहे पुलिस बुला चाहे थाना, हमका कोनो मतलब नहीं है, ना हम चुराए ना जाने, इस खटारा साइकिल खातिर हमका ना बोले। आज तक हम अपने साइकिल लात नहीं मारे और यार लात मारता है। चल देख, कोनो बात नहीं, बनवा ले, बोला आज के बाद केहू सुरती खियाऊ ना। अबे, टयरवा निकाल के रिमिया का करे? बेच डाए यार, का करबे? तो पैसवा कितना में बेचे है? 300 रुपया के। चल ठीक है, चल रिमियो काम हो, चल एक आध टायर और खोल ली, काम हो जाए। चल। चल। मुँह हवे हंडा, इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंडा, बबुआ गुंडा बनेला। अबे बेवा देख, एक ही साइकिल खड़ी के मैदान जाता है, चल ओकर चक्का खोल ले। देख भाई, साइकिल दिखाओ, चोरी एक बार हम ना करबे, तई करबे। देखा, वही लात हम खाए, बुढ़वा मारेस हमका, तू भाग आया। चला, दुन्नो जने खोलब, एक नट तू खोले, एक हम। हाँ, चला, ले एक दिन तोड़ा, चल। चला, आवा, चला। जल्दी आवा। अबे, अबे, पीछे ना खोला, अगवा ही खोल बे। अबे, ये वाला खोल ले बे। अबे, आऊ निखरी ना बे, आऊ ये खोल ली, नाचत या, लगाओ रिंच ठीक से। अरे, हमरे साइकिलिया ला दू ठी का करता है, हवा तो ना खोलता है, चली देखी। अबे सचिन बे, ढंग से पकड़ बे, मन नाचत या है। नाचा तो पकड़ दे दे। अरे यार भाई, पकड़ दे। मेरा साइकिलिया में का करता है? अरे यार भाई, देखे जात रहे, देखे ऐसे चक्का हिलाए, हिलत रहा, नहीं डैल कसत रहता है। मार हिलत तुरंत कुछ नहीं रहा, तू लोग पहिया खोलत रहे ना। का यार भाई, तू झूठ बोलता, एकदम सच्चाई बतावत है, हम तहाँ डैल कसत रहे यार। कहाँ डैल होई रहन जौन तू कसत, हमार डैल और अरे बहुत डैल रहन यार, बहुत ज्यादा रहन है। हमका सारे चूतिया बनवाता है, हम कल 250 का अपन साइकिल बनवा के लिया है। अरे यार सचिन, अबे यार सचिनो भाग गा। यार भाई सही बतावत है यार, डैल कसत रहे यार। डैल कसत ना, पहिया खोलत रहा, मैं ज्यादा बोलबा और मारब। अच्छा ठीक है भाई, जात ही यार हम। जात हा, लेकिन अब आज के बाद केहू साइकिल में टायर और ना खोले। ठीक है भाई, केहू ना खोले यार। हाँ। ई टायर दे पहले, हमका लागत है यो ते दूसरे साइकिल में खोले है। नहीं यार भाई, एक कबाड़ से खरीद के आते यार, टायर छोड़ा तू पहले। कबाड़ से नहीं, दूसरे का हम खोले। चल हट, निकल। सारे चोर नहीं तो। यार सचिन यार, ते भाग गया नहीं, तार टायर ओसी हम लई के थे यार। अरे शिवम बाबा, तोरे साथे तो हम दू रापड़ मार खाए। चल ठीक है यार, चले रस्सा लई लिया, वही डाला जाए। टायरवा का करे? टायरो लई ले यार, अब रस्से के सिवाय कथो न डलाई, आओ चल रस्सा से डाली फिर। चल रस्सा डाली। लेकिन यार अबहीं उन पल्लव दे में नाटक करत ही यार। तो चला पल्लव को जुगाड़ करा जाए ना। चला लइके आओ, चाहे जैसे लइके आओ। जैसे लेके आओ, चला। धान वान सिंचाई गा है, अब गुड़िया के त्योहार आवत है, बैठ खाइन का है, बस घूमा खा, बस पड़ा रहा। का भैया, एक चीज मांगी, देबा? काल दे का है? अरे देबा कि नहीं, जौन चीज मांगब। अरे दे ला रे तो दे दे भाई। हाँ तो यार भैया यार, झुलना डालत ही अपन पल्लवा दे देता बस। यार पल्ला तो बाबू ऊपर धान धरे हैं। फिर चापे बहाना हमसे तू। शांति से कहती पल्ला दे दे, झुलना झूले का है, तहरो लड़किया बच्चा आवत हैं झुलना झूले, ठीक है ना? अरे यार, वो भूसा नीचे दबाही बर नहीं दे पावत है, नहीं दे दे तो काम मना करी जाए कोनो चीज। अच्छा, भूसा नीचे तू का धरे है ऊपर? अरे यार, पल्लव बाबू मेरे धान धे को भूसा मूंद दे हैं। देखे भैया, हम चूतिया, एक तू चूतिया है। तय चूतिया है। यार देखा, तू ज्यादा ज्ञान ना चापा, ठीक है ना? केहू भूसा धान धरन मुन के, तू चूतिया समझता हमका लोग के एकदम। हम धरित बे, हम धर जे न देब, साफ सीधी बात है। हाँ, तो ऐसे बोल दे ना, दे का नखरा का बतावत है? चल यार, और कहूँ पल्ला ले ले। हाँ, जा हट। तोर ये 36 ठी आदमी आवत है मेरे लाए। रुक शिवम भाई, एकर पल्ला लाई चले के, एकर पल्ला बहुत चाकल बा। यार, एकर पल्ला तो लाई चला, भले छोटा लेकिन चाकल है, झूले में मजा देता है, यही पल्ला लाई चला बस। कुछ दिमाग लगा, कैसे ले चलबे? चला आवा उधर से बाउंड्री डाक के एकरे घरे पीछे का, वो अंदर की जाए के घरे में से निकाल के पल्ला ले चले। चला आवा, चली, चला कैसे आवा। चलबे आवा। अबे ऊपर की ना देख सारा, भाई देख ली, मारबो करी। हमका देखे दे, धमका की। अबे मुड़ी से सक गई, खींच बे, खींच बे। अरे सारे निकल गए ना, मैं टूट गया। आओ आराम चल, से। ऊपर से, ऊपर से। आराम से। देखत रहो का। अबे सेटिंगिया खोल, सेटिंगिया, सेटिंगिया। अबे सारे एका खोलबे, आवाज हुई, जान जाई ना, हम ऊपर के चलते ही तो हम ऊपर आओ, ठीक है ना? हाँ, जा। अबे सचिन, ते रहा दे चढ़ाई के यार, एक ही छता पल्लवा है, हम थमावत ही, थाम लेके भाग चली। हाँ, जल्दी थमा, जल्दी थमा। ठीक से पकड़े। ठीक है, पकड़ा। ठीक से पकड़े। अबे। अरे सारे ने तो छता वाला पल्लवा लेके भागा था, इन्हन के मना करे तब। अबे साला, जेकर पल्लवा हटे, हम भागी ना, मुंह मार खावे। ससुर नहीं तो उ भाग गो, तै नीचे तो तोका बतावत है। अरे भाई। भाई नहीं कसाई, ते नीचे आओ, तोका लतियाई थी। लतियावे बात करत है ना, दम हो तो आओ ऊपर मारा हमका। रुक जे सारे, ऊपर आओ, बतावत है। आओ, आओ।